जगदम्बा मैया, आपके सदा जय जयकार होए माता भगवती। पुत्री, मैं अब अपने धाम को जा रही हूँ। नाहीं माता रानी, माता रानी, आप हमें छोड़ के ना जाओ। ये गाँव वाले, ये दुनिया वाले हमें बहुत सताइन माता रानी, बहुत सताइन, बहुत दुख झेलन माता रानी। अब हमें छोड़ के आप न जावा जाए, अपने साथ लइके चला जाए। नहीं पगली, मैं तुझे छोड़कर नहीं जा रही हूँ। मेरी कृपा तेरे ऊपर हमेशा बनी रहेगी। तू जहाँ मुझे पुकारेगी, मैं तेरा साथ देने के लिए वहाँ अवश्य आऊंगी। लेकिन माता रानी, इतना हम दुख सहित है, इतना सब लोग हमरे ऊपर जुर्म करत है, अब काहे नाहीं देखा जात है, अब काहे नाहीं न्याय करा जात है माता रानी? बेटा, जब मनुष्य जन्म लेता है धरती पर, तो उसको उसके कर्म के अनुसार उसको सुख और दुख दोनों मिलता है। माता रानी, तो हमार कौन करम बेकार रहा? हम तो नाहीं जानित है, हम अपने जानत में कौनो गलती नाहीं किहन देवी मैया। पुत्री, इंसान जब कुछ करता है ना, तो अच्छा कर रहा है कि बुरा कर रहा है, वो उसके समझ में नहीं आता है, ना उसको पता रहता है, वो तो अगला ही जानकर बताएगा। माता जी, हमसे जौन गलती भय होई, जौन भूल भय होई, तौन क्षमा करा जाई देवी मैया, क्षमा करा जाई। जय माता दी, जय माता दी। पुत्री, अब मैं अपने धाम के लिए पधार रही हूँ। हमारा ध्यान तुम हमेशा करती रहना। जितना तुम्हारा दुख होगा, मैं सब दूर करती रहूंगी। माता रानी, माता रानी, ये एक वचन और दिया जाए माता रानी, एक वचन और दिया जाए। हाँ पुत्री, तुम एक वचन नहीं, तुम्हारी जितनी इच्छा हो उतनी वचन मांग सकती हो। हे माता रानी, जितना हमार दर्शक है, उनके दुख दूर कइ दो महतारी, उनके जौन मनोकामना हुए, जौन इच्छा हुए, अगर सही हुए तो ओका पूरा करा जाए माता भगवती। तथास्तु। पुत्री, जब तुम्हें कभी संकट होगा तो मुझे ध्यान करना, मैं तुम्हारे साथ हूँ। जय माता दी, जय माता दी, जय माता दी, जय माता दी। एक बार बोलो सांचे दरबार की जय हो। चलो बच्ची, चलो घरे चला जाए। हाँ भौजी, चलो चला जाए। जय माता दी, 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 जय माता दी। पुत्री, मेरे वियोग में इतना रहोगी तो मुझे तो स्वर्ग लोक छोड़कर धरती पर ही रहना पड़ेगा। जय माता दी, जय माता दी, जय माता दी, जय माता दी। जब से पगली से मिलकर आई हूँ, यहाँ मेरा भी मन नहीं लगता है। हे महतारी, सबके कल्याण करो देवी मैया, सबके कल्याण करो, सबके कल्याण करो, पूरे जगत के कल्याण करो माता रानी, पूरे जगत के कल्याण करो। जय हो माता रानी, जय हो माता रानी। कुछ दिन बाद। हेलो खनवा। अरे यार, ई एतना चिल्लाए का बोलत बाटू? काहे ना चिल्लाए बोली, काहे ना बोली चिल्लाए, बताओ ई? तोहरे आँख दीदा तो है नहीं, फूट गए, बही गए, जल गए तोहरे आँख दीदा। खाली तू जाओ रुपया कमाए ला और उड़ाओ यही पार्टी में हियाँ। और घर का साग सब्जी नून तेल चलाओ, बाकी तुम्हें कोनो टेंशन है नहीं। बिना मतलब के तो बरबर बरबर हमें बोलो ना, जानियो कि नहीं, बिना मतलब के बोलो ना। हाँ, जौन हम करी थे तौन हमें करे दियो, और जो तुम्हें करे के तौन तू छुपाई माई के करो। तुम्हें का करे हम बोले ही जाई, कवन जरूरत है हमें बोले कहिया? हमार इतना कोनो पटिया नहीं अड़झा है कि हम तुमसे चली बोले। अरे वो बच्ची के मारा चाहे जौन हमें बोले के पड़ता नहीं तो हम तुमसे बराए ही जैसे काव। हाँ, तोहरे आँख दीदा तो है नहीं, जवान बिटिया घर में बाटे, बियाह गवन तो तुम्हें देखे नहीं है, करे के नहीं है कि नहीं कहूँ चला जाई लड़का पड़का दिया कि आयो बियाह गवन करके निपटाई दिया। मने उनके साथे के को बिटिया है गाँव में, सबका बियाह गवन होइगा, सबके आज सब अपने अपने घरे बाटी, सबके का दू दू लड़के है। अब जो बरबराबो ना, तो अब हम खाना वाना खाब ना, एक बात जान लियो। अब हम खाब ना, अब उठाए के फेंक देब, चला जाई भन्ना सती बहरवा। इहे कही कही के तो तू जीता हो, इहे कही कही जीता है यो, जाने हो, इहे कही के जीता है। अब हम चुपाई मारे रही, मुँह में ताला दिए रही, तू उसे कुछ कहबे ना करी। हेलो, खा लियो खाना, खा लियो हो, मझिल के काका ठु लड़का बतावत रहे, जानो, चला जाओ देख आओ, अगर सठे पटे तो लाओ, यही सीजन में निपटाई दिया जाए। ठीक बात है। ओ हॉल किया कर फोन हुआ दादा। हेलो, हाँ दीदी नमस्ते। नमस्ते नमस्ते। और बच्ची का हाल चाल बाटे? चावल नहीं बनाए हो का? नाही, चावल नहीं बनाए बाटे, खाली रोटी सब्जी बनाए हैं। अरे काहे नहीं चावल बनायू? जानत हो सब भता देवता है तो बनाए ढारा करो। ना दीदी बनावत रहन ना, तो रतिया में ढेर बनाए ढारे रहन, तो उहे धइ दिहन सुबहिया फ्राई करे, ना तो लड़कवे कुल खाइ लिहिन, बच्ची खाइ लिहिन, हमहू खाइ लिहन, तो बचबे नाहीं करा। तो ये रोटी सब्जी खाली बनाए रहन, तो ये लाइ दइ दिहन। अच्छा, अच्छा। हाँ दीदी, और बताओ का हाल चाल है? हमार बहिनी हाल चाल सब बहुत बढ़िया बाटे। एक ठो बियाह बतावत रहन, कइ ढारो अपने नंदिया कहिया, बहुत बढ़िया लड़िका है, बहुत बढ़िया लड़िका है और कमासुत लड़िका है। बस इहे है कि गरीब परिवार से है, घर दुआर बहुत बढ़िया नाई है। इंदिरा आवास मिला रहा तो एक कोठरी है, एक वसारा है, लेकिन अकेला है लड़िका। अरे हमार दीदी बताओ, बताओ, हम्मे करे के बाटे, हम्मे बहुत अकाज, अबहिन ये बतिये होतइ रहा इनसे। यह लइके झगड़ा करत रहन कि तू लड़िका कहूँ देखत नाई हो, देख के लड़िका बच्ची का बियाह निपटाई दियो। ठीक है, हमार दीदी इनके काने में जुआँ तनिका रेंगतइ नाई बाटे। बिटिया हथिया नन्ना ने सहाय तैयार, जानियो, सबके बिटियन के बियाह होई गए। हमरे एक जनी नंदी बाटी, उनका बियाह नाई सोचते कि अच्छा लाओ हम कइ दे के निपटाई देई। बतावे की बाटे कि हमरे देवरान के नैहरे में है। हाँ, लड़िका बहुत नीक है, 2.5-3 बीघा खेत है। और ओकर महतारी मरि गई रही, जाने तो ओकर बाप ही दूसर लइके आए रहे मेहरारू। तो एक ठो बिटिया रही ओकरे पहिलवे से थी, जानू, तो ओकरे मेहररुआ के यहूँ आवे के बाद लड़िकवे नाई भए। तब वह लड़िकवा हुए, ठीक है, और बिटियावा हो दुनो पाल लिही बाटे। तो भाई बिटियावा तो अभी बियाहवा नाई करे हैं, लेकिन लड़िकवा का सोचत रही कि बियाहवा कहूँ लाग जात और अच्छी मच्छी लड़की मिल जात तो कइ लेइत। हाँ दीदी, हम बियाह करबै, हम बियाह करबै, लेकिन भाई दान दहेज हम कुछ दइ नाई पाई, मांग जांच का है उनका? देखो भाई, मांग जांच कुछ नाई है, झूठ का बोले जाई हम। हाँ, लेकिन बिटिया अच्छी होए चाही, काम काजी होए चाही। हाँ, घर दुआर सिरजाऊ को होए। अरे हमार दीदी, हमारी नंद जवन मेर है ना कि तुमसे काव कही, इतनी सिरजाऊ खाई, इतनी सिरजाऊ की कि काव बताई, 1 रुपये में 4 अठन्नी बनावे वाली हैं हुए। तब ठीक बाटे, तब ले आई बिहान देखवाई देई। हाँ दीदी, ले आओ। का बतवात रही तहार दीदी? का बतवात का रही? जौन बतवात रही तौन तोहरे समनवा में बतवात रही। वो बच्ची के बियाहे बतावत रही, कहत रही लड़का ठीक ठाक बाटे, अब बिहान लइके चली आई, देखवारी करवाई दियो। तब का बताए दो कि हम कुछ देवे नाई पाई भाई दान दहेज। हाँ। तू तो हेरते हो छुछरे पतरे होई जाए, दान दहेज ना दिए के पड़े। देखत बाटे हियाँ, नवा नवा लड़के, आजकल के लड़के अपने बहिन के बियाह करत दुनिया के सामान दियत बाटे। कौनो ऐसा सामान नाई है कि दिए ना। और तू तो चाहत हो ऐसा एक मुट्ठा भूजा चबाई ना फोई जात तो बहुत नीक रहा। भाई हमरे सामने बैठ के बरबराओ ना, कहो खाई कहो ना खाई। देखो इहे बिटिया हुए, अब आप सब देख लियो नीक से थी, और जवन पूछे जांचे के हुए तवन पूछ जांच लियो। देखो गोली का अम्मा, हमें तो बिटिया भाई बहुत पसंद है, बाकी भैया तोहरे सामाने हैं, जवन पूछबे जचबे हो पूछ जांच लियो, तुहू देख सुन लियो, बोल बतवाए लियो, बाद में ना रहे कि तू कुछ बोलबे बतवाब नाई करो। अब अम्मा हम्मे का बोले बतवाए के बाटे, तू देख लियो है, तुम्हें पसंद है तो जान लो हमहू पसंद है। दहिजरू पुतऊ, कवन तू हमार बेटवा हो, हमार पैदा किन? तुहे तो ऐसे ही मेहरारू हेरब जौन तुहे गाँव भर में थू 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 हुए। सब कहे कि हे देखो का बियाह कइके लेके आइन है। अब बताओ भैया बताओ, जब तक तू नाई हाँ करबो तब तक हम भाई हाँ नाई मानब। हाँ, हम्मे पसंद बाटी। ठीक है भैया, तुहे पसंद बाटी तो बहुत अच्छी बात है, बहुत खुशी की बात है। अब बताओ भाई, दान दहेज महिया कवन चीज मांग है तोरे सबके? मांग महिया भाई हम नाई जानी था, नहीं मम्मी से पूछो। बताओ चाची बताओ, मांग महिया भाई कवन चीज मांग है? हम वही हिसाबे अपन व्यवस्था करी, देखी हमरे लायक हुए तो फिर आगे हाथ बढ़ाई, और ना लायक हुए तो पीछे कई गई हाथ। मांग महिया हम का बताई बहिनी, हमरे तो अब कुछ सुझता ही नाई बाटे। जवन तुहे दे लेक होई तवन तू अपन दे ले दिहो, हम काव कही, काव मांगी हम? भाई हमार इतना चाहत रहा कि काम काजी बिटिया मिले, सिरजाऊ के मिले, हमार घर दुआर सिरजे रहे, ठीक है? और वह लायक है बिटिया, बस, बाकी हमें कुछ नहीं चाही। चलो बहुत खुशी की बात है अम्मा, आप जैसन मिलब ना बहुत दुर्लभ की बात बाटे। अरे लाखों आदमी में कहूँ 10 आदमी ऐसन मिलत बाटे जैसन आप हयू। भैया तहार कुछ मांग जांच हुए तो बताओ आपन। हम्मे कुछ नहीं मांग जांच बाटे, हमें खाली लड़की ठीक ठाक मिल जाए बस। अच्छा भाई, तब बियाह अब फाइनल जानो, बाकी तोहरा सब इंतजाम करो, हमहू इंतजाम करी चली के। कुछ दिन बाद। अरे हमारा बाबूजी, अरे हमारा बाबूजी, अरे हमारा बहिनी, अरे हमारा बहिनी, बच्ची, रो ना बच्ची, रो ना, रो ना, हम तुहे जिंदगी में नाहीं छोड़ब। हम तुहे लाइब पटाइब बच्ची, हम तुहे आपन बहिन नाहीं, आपन बिटिया मानित है। बच्ची बहुत अच्छे घरे जाती है। रो ना हमार बच्ची, जाओ खुशी खुशी रहो। जैसे तू यहाँ करत खाती रह्यू, तैसे तू वहूँ जाओ करे खाए, केहू पटीदारी ना किहो बच्ची। ए बच्ची, छोड़ो, छोड़ो, जाए दियो, जाए दियो। अब दुपहरिया हो जाई, ठीक नाई है, बिटियन कई जुड़े जुड़े विदा कइ दिया जात है, छोड़ो, जाए दियो। अरे हमार बहिनी, अब हमार सहारवा के होई दादा? हमार बच्ची रही, कुल लंगिया दौरी रहती रही। अब तो हम अकेले होई गयन। अरे हमार दीदी। रो ना बच्ची, रो ना, रो ना, का करबै, दुनिया के रीत है, दुनिया के रीत है बच्ची, रो ना। भौजी, ए भौजी, हमें ना भुलाओ हमार भौजी। अरे हमार बच्ची, कबो नाई भुलाब, कबो नाई भुलाब। नंदोई, ले जाओ हमरे बच्ची का अच्छे से राखियो, कौनो दुख कबो न दिहो नंदोई, कौनो दुख न दिहो। हमार बच्ची बहुत बौरहिया बाटी, बहुत सीधी साधी है हमार बच्ची। भाभी, आप एकरे लिए परेशान ना हो, ठीक है? बहुत सुख मा रहिहैं, फोन करिहैं तो पता ही चली। शादी के दूसरे दिन। ए बाबू, बाबू, ए बाबू। ए बाबू, बाबू उठो, चाय पी लियो। श्री राम, श्री राम, जय माता दी, जय माता दी। जय माता दी, जय जय माता दी। अरे, आपो माता जी के भक्त हो का? हाँ बाबू, हम माता जी के भक्त तो नाई है, भक्त बहुत बड़ी चीज होइ जात है। हम माता जी के सेवा करीत है। अच्छा, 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 अच्छा। लिया जाए, चाय पी लिया जाए। आप बैठो, सुनो, हम अपने जीवन का कुछ आपको बात बताइत है, जौन बहुत खास खास बात है, और ऊपर आपके विशेष ध्यान दिए है। ठीक है बाबू। देखो, बात ये है कि हमरे जन्म के बाद हमरे माता श्री एक्सपायर हुई गई। हमार पिता श्री हमें पालिन पोसिन, और जब हम 3-4 साल के होइ गएन, तो पिता श्री हमरे शादी करना नाहीं चाहत रहे, लेकिन सबके दबाव में हियाँ आए के हियाँ और सबके समझाए से हियाँ हमरे पिता श्री शादी किहिन। ठीक है, ये जो हमार मम्मी हैं, ये दूसर की, इनसे शादी किहिन। तो अब इनहू के पास एक लड़की रही पहले से थी, और हमहू पहले से रहन। तो भाई, अब दोनों जने के यहाँ पालन पोषण हमरे पापा के करे के रहा। तो कुछ दिन बीता ही, हम 10-15 साल के रहन होई, तब हमरे पिताजी एक्सपायर हुई गए। ओकरे बाद से हियाँ हमरे सबके पालन पोषण ही हमरे माता श्री किहीं, और आज तक करत आवत बाटी। ठीक है, चाहे अच्छे, चाहे बुरे, चाहे जैसे। तो हमार कहे के मतलब बाटे कि हमरे माता जी से कबो उल्टी के जवाब ना दिहो, बात विवाद कोनो ना कहो। अगर माता जी हमरे कुछ आपके डांटत ही, बोलत ही, तो महतारी हुआ अच्छे के लिए डटिहैं, बोलिहैं, ठीक है? तो आप वह बाती के बुरा ना मानो। ठीक है बाबू, आप जैसे कहबो हम वैसे करबे, जैसे आपके महतारी वैसे हमार महतारी। और एक ठो बहिन है हमरे, देखते हो, वहू कहिया भाई, जैसे अब काम काज है, तो काम काज के लइके विवाद ना किहो, जौन तुसे होए सपरी तौन किहो, ओकर पटीदारी ना किहो। नाही बाबू, नाही, हम कभो पटीदारी नाही करबे। हम जितना घर के काम, हम सब काम कर डालब। हम बहुत काम किहे बाटी, घरहू काम किहे ही, बाहरहू काम किहे ही, मेहनतो मजूरी किहे ही। हमरे नैहर वाले बहुत अमीर तो रहे नाही, तो हम हर काम किहे ही। हाँ, तो हमार कहे के मतलब है कि हमरे महतारी के सेवा किहो, घर का जौन काम है तौन काम किहो, और जौन हमार काम है तौन हम तो करबे करब। ठीक है बाबू, अच्छा, आप चाय पी लिया जाए और नाश्ता तैयार है, नाश्ता ले आई। नहीं, नहीं, अभी हम नाश्ता नहीं करबे, खाली चाय पीबे। अब ब्रश मंजन कैली, फ्रेश होली, नहाए धोली, ओकरे बाद फिर नाश्ता करबे। ठीक है बाबू, ठीक है। आज बहुत देर होइ गए सोए के उठे महिया। लाओ जल्दी जल्दी झाड़ू लगाई देई, झाड़ू लगाई के दुआरा साफ चिकन कर दी, ना बे बूढ़ा देखिहैं तैसे बोले लगिहैं। हमरे घरे जितना अंधियर होत है ना, उतना केहू के घरे अंधियर होत नाहीं होई। अब बताओ, अरे कब का सब उठिन बाटा, दुआरा मुहारा बहार के सबका चिक्कन होई गए, और हमरे घरे सात घड़ी भर झाड़ू लागत है। ए खदेरू महतारी, ए खदेरू महतारी, अरे तनी चली आओ, हमरे घर का अंधियर देख लियो। अरे अम्मा, का करी, कुल अंदरहूँ कमवा करे लागेन। आज रतिया के बर्तनवा नाहीं माजे रहेन, तो जल्दी जल्दी बर्तन माजेन, झाड़ू पोछा लगाएन, ओकरे बाद में चन्नी बहारेन, गोबर उठाएन, भैंस भिड़ाएन, हौदी उलचेन, पानी भरेन, हरहा चारा डालेन, तब लगे आएन दुआरा बहारे लागेन। सारी पटीदारी वही हमरे बिटिया का है, सारी पटीदारी वही के झारन तुम मरी जाबो, नाहीं रहबो, चली जाबो भगवान हिया। जानियो, हमरे वही बिटिया के पटीदारी, वही बिटिया के पटीदारी। अरे अब का कही, दलिद्दरवा हियाँ बियाह करे लायक रहा भिखमंगनवा हियाँ। हम नाहीं जाने रहन कि भिखमंगनवा कुछ नाहीं देई। अरे मनई दुनिया के अनुसार सब कुछ देत लियत बाटे। ऐसा नाहीं कहा कि एक मुठा चाउर दे, जो कहाँ घर वाले तो एक मुठा चाउर पकड़ाई दिए भाई। दलिद्दर कहूँ बैठा रहे भिखमंगा। दलिद्दरवा हम नाई जाने, कलूटी के हम नाई जाने रहन कि दादा हम्मै अइसन लूट लेई। अम्मा, हम केहू क पटीदारी नाई करित बाटे, भगवान कसम अम्मा, हम केहू क पटीदारी कइके का करबे भला? बताओ ई, हम खुद सोचित है लाओ जल्दी जल्दी काम कइ लेई। नाई, नाई, तू ना सोचो, तू ना सोचो, तू सोच के का करबो, का करबो तू सोच कहिया? दहिजरा पूत मरि गए, और एक ठो आफत हमरे जीव का छोड़ि गए। नाई हम इन्हें एकमा राखित, एकमा राखित ना। अम्मा तू जाओ, अगर तुहें 8 बजे भरे में खाना ना मिल जाई तब तू कहो, काहे चिल्लात बाटू, 6 बजत बाटे। अरे बाप रे बाप, अरे दादा रे दादा, ई नगिनिया जब से आई है ना, तब से हमार घर सत्यानाश किहे देत बाटे। फूंक देस हमार घर, जरि गए हमार घर। अम्मा, अइसन कौन नुकसान हम कइ दिहन बाटे? काहे अइसन बोलत बाटे? हम कुछ अपना जानत पर नुकसान तो नाहीं करेन अम्मा। अरे दादा रे दादा, अरे बाप रे बाप, ई भतार काटी के बिटिया सारा घर फूंक तमाशा किहे, कहत हम कौनो नुकसाने नाहीं करेन। अम्मा, तुहैं हम डराते रहित है, सोचित है जतना तू कहो उतना हम करी, लेकिन अगर हमसे कौनो गलती होइ जात है अम्मा तो माफ कइ दिया करो, हम कौनो गलती जानबूझ के नाहीं करित है। अरे दादा रे दादा, अरे बाप रे बाप, तू हमें बहुत डराती हो, इतना डराती हो कि हम का बताई। इतना डराती हो ना तो घर का सामान कुछ फूंक तमाशा न किहे रहत तू, जानियो। चाय पत्ती तोहार चारों दिन नाहीं चलत है, दूध भर दे तू चाय महिया, चीनी भर देबो, इतना सब्जी इतना दाल नुकसान करत हो कि का बताई। हम कुछ नाहीं जानित है, वही दहिजरू पुतऊ कमात है और तू घरे बैठ बैठ घर फूंको। हम 1 किलो चीनी लाए दिए ना, 10 दिन चले के चाही, और 5 रुपए के चाय पत्ती और 1 किलो दाल, ये कुल चलाओ 10 दिन। ठीक है अम्मा, जय दिन चली तय दिन चलाइब। जय हो माता श्री, जय हो, जय हो महारानी, आपके सदा जय जयकार हुए देवी मैया। हमार मनोकामना पूर करो, सबके मनोकामना पूर करो महतारी, सबके मनोकामना पूर करो देवी मैया। गलत रास्ता से और गलत संगत से हमें सदा बचायो, हमरे परिवार भर का सदा बचायो। ए कजरी, कजरी रे, अरे कजरिया कहाँ मर गए रे? माता रानी, आप बुरा ना माना जाई देवी मैया, हमरे बूढ़ा के आदत है, कुछो हम करे लागा पूजा उजा तो ऐसे चिल्लाए लगिहैं बिना मतलब कहिया। हाँ माता रानी, बुरा ना माना जाई, बूढ़ा के हमरे आदत खराब बाटे, जैसे हम पूजा करे बैठब तैसे या तो हमें बोलावे लगिहैं या तो बच्ची के बोलावे लगिहैं। अब देखो नत्थी फार फार बच्ची के बोलावत बाटी। और जबकि बच्ची वहीं कहूँ बैठी हुई, कहूँ गए नाहीं हुई हैं, लेकिन जैसे हम पूजा करे बैठब तैसे हमरे पूजा महिया विघ्न डारे लगिहैं ये। दौड़, दौड़, दौड़। हे माता रानी, हमरे गरीबी में जवन जूरा आटा बाटे, वो आपके सेवा में लइके हाजिर है महारानी, स्वीकार करो देवी मैया। अरे ये भतार काटे ना आए का हमार गेड़ा छपक ले जात है ऊपर से ते। हाँ, भतार काटो। बताई पकड़ पाई कहियो तब वही लागे हम बताई। जितना बड़वरका आड़ी के प्याज रहा, कान के भतार काटा माई उखाड़ के लइके चली गई, भगवान करे उनके नोने पर रोटी न जुराए। हाँ, हम जब जान पाइत ना, तो पकड़ के हम मुड़वे में कुल देइत। हे माता रानी, हे देवी मैया, ई बूढ़ी पूजा न करे दे देवी माता। अब चलित बाटे हम, काहे से जैसे आपका ध्यान करित है, तैसे ही बूढ़ी टपक जात ही बीचे में। भतार काटो, कौनो चीज मांगे खोता हमरे घरे चले आई हैं, हमरे घरे चली आई हैं, हमरे घरे तो कुल चीज भरे जा रहा है, ले ले जाए। अरे जे चार दाना मिर्च मांगे आई हैं, तेका एक पौवा मिर्च दई जाई, जे दू ठो मरचा मांगे आई हैं, तेका 10 ठो मरचा दई जाई। हमरे घरे कुल अधिकार है तो है। अरे फूंक के तमाशा किहे हैं घर दुआर। जय हो माता रानी, जय हो माता रानी। कई भई पूजवा, कई भई? आवत है, आवत है, भाग ली दादा, भाग ली। बड़े मौके पर भागेन। चली देखी बूढ़ा काव मरी जाती रही, काव इतना जोर जोर नट्टी फारे रही, केन के लहसुन प्याज मरचा उखाड़ लई गए। ए अम्मा, अम्मा, देखत हौ कैसन फुफुआती बाटी। अबहीं तक वहाँ चिल्ल गोहार मचाए रही, गारी वारी दियत रही, कान केन का लहसुन प्याज टमाटर कुल उखाड़ लई गए, कुछ पाई ना ये कान केतना बोए रही। अम्मा, ए अम्मा, अरे का हमरे कान में पर अम्मा अम्मा चिल्लात हैं? नहीं बताओ अम्मा, जब तक हम पूजवा करत रहे तब तक तू चिल्लात रहू, ऐसन तुहें करे के चाही, बताओ ई। भतार काट के बिटिया, जब से तोकर गोड़ी यह घर में परा, तब से घर दुआर धनछय होइगा, धनछय। ना इतना रुपया पैसा धरे रहत रहन लगे, कब कबो हमरे बुखार नाहीं चढ़त रहा कि कबो मूड़ पिराई जाए, लेकिन जब से तय आए ना, इतना करकट किहे रहत है, कान का कुल कराई धराई के हमें बीमार किहे रहत है, हमरे बिटिया के बीमार किहे रहत है, हमरे बेटवा के बीमार किहे रहत है, सब बीमारे रहत बाटे। दलिदरिनिया, कान कउने दलिदर के बिटिया हुए। अमाई, काव कहत बाटिउ तू? कुछ समझतउ है काव कहत बाटिउ? वैसे अनसट्टे जौन मन में आवत है तौन बोलत चली जात हिउ। जब से ते पूजा करे लागे है और जब से हमरे घर में तोकर गोड़ी परा है, तब से हम उछिंद हुअन जाइत है, उछिंद हुअन जाइत है, रोज बीमार रहित है, तही कुछ करत धरत है। आही रे मोरी मैया, जाव अम्मा, जाव अम्मा, ई तू काव कहत हो? भलाई तू काव कहत हो, कुछ समझतो ही कि खाली कहते हो? जाई तो हम आपन कन्या भोज करावे माता रानी के यहाँ। बताओ, इनके मुँह में जवन आवत है तवन कह देती। न कन्या भोज होई, न कुछो होई। हमरे घर यही दुनिया के पंचायत नाई होई। भतार काटो का बिटिया, हमरे ऊपर करवाई है कुछो, ये हमरे ऊपर करी है, तब हम इतना बीमार रहित है। चला, चला, आज देखे थे कैसे खवावत हैं। आज हम इन्हें खवावे न दियब। आज चाहे जौन हो जाए, हम खवावे नाई दियब, तो नाई दियब इन्हें। ये हमरे घर में आपन राज चलाई है, न कुछ लावे का, न कुछ करे कहिया। अरे दलिद्दरवा घर के रही और दहिजरा पूत लूट लीस हम्मे, सेती में बियाह कइ लीस, और ये आई है घर ठौठ बनी बाटी। जब से आई है ना, तब से कहियो इनके कथा रही, तो कहियो भागवत रही, तो कहियो कुछू रही, तो कहियो इनके कुछू नाई रही, तो कन्या भोजई रही। बड़की पुजराइन भई बाटी, हम इनका सारा पुजराईपन निकराई लेत है हम। प्रेम से बोलो, जय माता दी। जय माता दी, जय माता दी। बड़की मम्मी, खाना बहुत बढ़िया बना रहा। हे माता जी, ऐसे रोज आप आवा करो, ताकि हमरे सब रोज बढ़िया बढ़िया खावा जाए। बड़की अम्मा, ई संगीतिया बड़ी ललचही है। नाही बेटा, ऐसा नाही कहे चाही। सब माता जी के नाम लियो और माता जी के गोड़ धरो। लेकिन बड़की अम्मा, सब्जिया पुड़िया बहुत नीक बना रहा। बड़की अम्मा, बहुत नीक बना रहा। हमें 50 रुपया दियो है, दुई ठो केरा दियो है। हम तो कही थे ना बड़की अम्मा, ऐसे रोज माता जी के पूजा करो, रोज हमरे सबका रुपया दियो, खाना खावा जाए। ये भतार काटो के बिटिया, अधिकौरे अनाज पाए हैं, गाँव के चार ठो लड़के बड़ाई लेते हैं, खवावत हैं, बैठाई कहिया, और रुपया पैसा हुल दुलुम्मा करे हैं। रुके रहो, रुके रहो, बहन हम बताई था, बस खौलते चलवा इनके ऊपर हम फेंक देब, जरी गई हैं ये। एक दफा मना करेन कि कुल पंचायत हमरे घरे ना करो, हमरे घरे ना करो, लेकिन ये मनती नहीं। जैसे लागत है इनके बाप कमाए के दे दिए रहे, मरल का बाप, जनमते अपने बापे महतारी के चाट लिही, खाई लिही। भाई भौजाई कौना बिदा शादी बियाह करिन, अब पूछत नाई है कि इन्हें पूछ लिए कहियो। अब वह दलिद्दरवा दहिजरा पूत 500 रुपया तिलक में देस रहा, 1 किलो सेब रहा वही, 1 किलो अंगूर रहा, 1 दर्जन केरा रहा, चार पाँच ठो अनार रहा, वही लाई के तिलक फलदान चढ़ाए रहा दहिजरा पूत। यस दलिद्दर रहा, यस भिखारी रहा। अरे हमरो कानी कहाँ से मति मारी रही, हमारे आपन बेटवा हुआ तो हम जिंदगी में ना ऐसे खुंथवा से भैंसिया से बियाह करित। लेकिन अब का करी, सौती के लड़का रहा, हमहू सोचन कि हटाओ, कई देई लई जाए दहिजरू पुतऊ मरे। यही घर में ई भतार काटी के बिटिया एक से एक पवारा किहे रहती, एक से एक पवारा किहे रहती। रोज बड़ी पुजराइन बनी घूमती हैं, पुजराइन। अरे इनके ऊपर माता जी कहूँ खुश होती ना, तो बदले में चपटी लगौती। या तनी के जुनिया तुहू का सुमिरी मैया ना, अरे या तनी के जुनिया तुहू का सुमिरी है मैया ना, होई जाऊ दाहिने हो दयाला, मोर दयाला मैया ना, होई जाऊ दाहिने हो दयाला, मोर दयाला मैया ना। आज यह खौलता तेलवा इनके ऊपर लइके गिरित है। अरे मोरी मैया रे दादा, अरे बपई रे, अरे राम हो, अरे हमरी मैया रे दादा, हम जरी गएन रे बपई, अरे दादा हम जरी गएन। अरे अम्मा, ई का होई गए? अरे अम्मा, का होई गए? अम्मा, अम्मा, ई का होई गए? हे अम्मा। चांडालिन, तोकरही जाति कुल होत है घर मा, तोकरही जाति कुल होत है, तही कुल करे कहे, तोकरही जाति होत है, तोकरही जाति होत है। अरे अम्मा, अम्मा हमार बरवा छोड़ो ही। अरे अम्मा हमार बरवा छोड़ो, बरवा छोड़ो अम्मा। आज हम ई झोंटा नोच डारब, आज हम झोंटा छोड़ब नाई। बड़ी तू पुजारिन भई हो, बड़ी पुजारिन भई हो, घर मा आतंक मचाए हो तब से। केहू दादा सुख से नाई रहे देते हो, जे खाए नाई देते हो, टोला मोहल्ला सुख से नाई रहे देते हो तू। अम्मा, हम तहार बहुत बर्दाश्त किहन, बहुत बर्दाश्त किहन, अब नाई बर्दाश्त करब, जानियो। अबहीं तक हम सोचत रहन तू हमार सास हो, तू हमार सास हो, तू हमार सास हो, लेकिन तू हद कई दिहू। और बात जब माता जी पर आई जाई ना, तो हम अपन जान देख ले तैयार हुई जाब। देखित है तू हमरे घर मा कैसे राज कइ पावत हो। अब तुहैं यह घर मा नाई रहै देब, नाई रहै देब, नाई रहै देब। अगर तुहैं यह घर मा रहै देई तो हमहू चंडूले के बिटिया नाई। नाई रहै देबो घर मा, नाई रहै देबो। हमहू अगर माता जी का सच्चे दिल से सेवा करत होब ना, तो ये घर मा रहि के देखाइब, रहि के देखाइब, रहि के देखाइब। हमार जिंदा होई के तो हम ये घर से नाई निकरब, मुर्दा होई के भले हम ये घर से निकरी, जानियो। मिठाई लाल के नानी, तुहैं अगर हम ये घर मा रहै देई ना, तो हमरे गदोरी में बार नाई। तोहर जवन मना कहे तवन तू जाओ करो। अब हम नाई डेराई थोराई, हम बहुत बर्दाश्त किहन, बहुत बर्दाश्त किहन, हमरे खोपड़ी चढ़ के तांडव करियो तू। जाइत है, जाइत है, प्रधान के बुला के लेके आइत है, जाइत है, जाओ। जय माता दी, जय माता दी, जय माता दी। हे देवी मैया, हे माता रानी, अगर हमसे जाने अनजाने में कुछ गलती होइ गई हुई तो माफ करा जाई माता भगवती। बड़की मम्मी, ये दादी बहुत चुड़ैल हैं। नहीं बेटा, ऐसा नहीं कहे के चाही। अम्मा रे, हम तो कही थे कहूँ ना जा, ना प्रधान के लगे जा, ना केहू के लगे जा। चल पकड़ी कहिया झोंटवा उखाड़ उखाड़ के मारा जाए पटक पटक। अरे बच्ची, ओकरे किनारे जाए लायक नाई है। वो दो तीन मेहरारून का अकेल लथेर देई जानियो। हम तू ओकरे लिए जान लियो, साग भाजी होई, कुछ कहीं नाई पावा जाई। आज सोचनी कि ले जाए तेलवा खौलाई कहिया डाल देई ऊपर से मुड़वा पर से। अरे दादा, ओकरे पास कुछ दैवीय शक्ति है हमार बच्ची। हाँ, ओकरे पास कुछ दैवीय शक्ति है। तेलवा आपे आप उछल के हमरे हथवा परि गए। अरे बाप रे बाप, अरे अम्मा काव कही, हम तो कहत रहन बियाह न करो, मोट भैंस बाटे, केथू लायक नाई है, बियाह न करो, बियाह न करो, लेकिन तू नाई मानियो, बियाह कइ दिहु। अरे बच्ची, हम सोचेन ना कि मोट भैंस बाटे, का करे के बाटे हमें, सुंदर मुन्नर मेहरारू एका खातिर का करे देखा जाई, जहाँ जस पाई गोबर गरियस वैसे हम कइ जाई, लेकिन वो भतार काटी भले नाई नीक है, लेकिन बड़े कातिल है, बड़े कातिल है। हमरे सब सोचा जात रहा बियाहवा करे के बाद मार पीट के घर से निकाल दिया जाई, अपना सब राज करा जाई, लेकिन ऐसा नाई है बच्ची, ऐसा नाई है। वो हमारा ही सबके जीना हराम किहे है। तब अम्मा ऐसे कैसे होई? प्रधान वरधान जी, जब ओकरे पास कोनो दैवीय शक्ति है ना, तो प्रधान वरधान जी पर मार दे शक्ति, तो प्रधान जी अब वही वाली करे लगी हैं। भाई नेता विधायक हैं, वही वाली करे लगी हैं, जब ओकरे पास शक्ति है, तब अपने सबके जीत कैसे होई अम्मा? आगे तो धन कुल चला जाई, कुल चला जाई अम्मा, कुल चला जाई, एक बात जान लियो। जहाँ हम चली त वहीं चुप्पे मारि के चलो, हमरे पाछे पाछे आओ। हम चली थे जंगल वाले बाबा के लगे, वह बाबा पहुँचा हुआ संत है, ठीक है? आई मोटका का ऐसे उंगरी पे नचावे, उंगरी पहिया। चलो अम्मा चला जाए, लेकिन अगर बाबो न कामयाब भए तो, फेल होइ गए तब का करा जाई? तब तो हमरे सबके जिंदगी जीते जी नरक है। जौन सोचा गया रहा कि राज करा जाई, राज लागत है कई नाई पावा जाई, सारा धन चला जाई। अरे चुप रह, पहिले जीव बचावे के सोचो, ओकरे बाद धन दौलत के सोचो। जल्दी जल्दी आओ। अरे अम्मा, रात होइ गया, बाबा कुटिया कहाँ हेरा जाई? अरे बाबा प्रसिद्ध बाबा है, जानियो। अरे अम्मा, जल्दी जल्दी चल, बहुत डर लागत बाटे। ये तो पूरा जंगल है, जंगल है अम्मा। अरे चुप, तो अपना डराई जाबे, हमका डरवाई देबे। भौजी हमार, जवन हम मरी जाई थे ना, तू ही खरती मरी जाई थे। अरे दादा, सोचत रहन कि खाली नाम होइ जाए कि हाँ बियाह होइ गए, ओकरे बाद तो पतोह हमार राखे थोड़ी ना, हमार पीट के हम भगाई देत दादा। और फिर दोबारा बियाह तो करित ना, जौन धन दौलत रहा तो तुहें उठाई दे देत, लेकिन वो भतार काटी खूंटा गाड़ के बैठ गए। अम्मा तो का करा जाई आखिर, मैया जियरा से बढ़ के कुछ है? हमार जीव चला जाए, चला जाए, हमें गम नाई है। अरे दहिजरू पुतऊ नहीं कह। अरे दादा, हम जानी का हुआ, सियार हुआ ददाई। अम्मा ना जाओ जंगलवा मैया, बहुत डर लागत है। जरा धुकुर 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 हुआ था। पीछे पीछे आओ, चुप्पे मैया, पैर दबाए। जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर, रामदूत अतुलित बल धामा, अंजन पुत्र पवन सुत नामा, महावीर विक्रम बजरंगी, कुमति निवार सुमति के संगी, कंचन वरन विराज सुवेशा, कानन कुंडल कुंचित केशा, महावीर विक्रम बजरंगी। अरे अम्मा, जल्दी जल्दी गाओ ना, जानू कि नाई, तू तो आधा अधूरा कहती बाटी। अरे चुप, डेरा तो हमरहू लागत है, हम डर के मारा भुलाई गयन काव कहे के, काव नाई कहे के। अच्छा लम्मा लम्मा परक फान, लम्मा लम्मा परक फान आओ। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। अम्मा, बाबा कहाँ रहत बाटे? अरे भैया, और आगे चलो, लागत है यहीं कहूँ रहत है बाबा का। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। अम्मा, यहाँ लागत है केउ मनई मनई रहत है का? काहे कुछ मनई के आरो दिखाई पड़त है। वहाँ देखो के पियर पियर पहिरे बैठा है, गेरुआ कलर के वस्त्र, लागत है वनही हुए बाबा। अम्मा, इनही बाबा हुए? हाँ, हाँ, आओ, आओ। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। बाबा। कौन है बच्चा? बाबा, आप आँख खोला जाए बाबा, आप तो सब हमार दुख जानत हो बाबा। बाबा, बाबा, आपके बहुत नाम सुन के आयन बाटे। बाबा, हमरे ऊपर बहुत अत्याचार होत है। श्री राम जय राम जय जय राम, जय हो माता भगवती, सारे जग का कल्याण करो महारानी। बाबा, बाबा, हमार बहुत बड़ा दुख है बाबा, बहुत बड़ा दुख है बाबा। हमरे दुनिया में केहू नाहीं है, केहू नाहीं है, खाली हमरे एक ठो बिटिया है, एक ठो हमरे सवत के बेटवा रहा बाबा, ओकर बियाह गौन होइ गए, ओकर मेहरारू हमरे सबका बहुत सतावती बाबा, रहै नाहीं देती सुतारे घर मा। ठीक है बहन जी, मैं अपनी दिव्य दृष्टि से देखकर आपको सारी बातें बताता हूँ। बाबा, वो बहुत बड़ी तांत्रिक है, वो माता जी के पूजा करत थी और सबका घर भरे परेशान किए रहत थी बाबा। जवन चाहत थी तवन करत थी, हमरे सबका बिल्कुल तंग किए रहत थी। वो माता जी के पूजा करके नाजायज फायदा उठावत थी बाबा। अब हमरे सबका एक सहारा छूट गए, छूट गए बाबा, अब कौनो सहारा नहीं है। ये जब आपके नाम सुनेन तो एक आशा के किरण जगमगान जिंदगी भैया बाबा। ठीक है, अच्छा चलो, मैं आपके घर पर चलता हूँ और आपके समस्या का समाधान करित है। चलो, मैं आपके घर चलता हूँ। जय माता दी, जय माता दी, जय माता दी। अहो भाग्य हमारो माता, जो आपके दर्शन करेउ हम। बाबा, इहे हुआ, इहे मंदिर बनाए हो पूजा करे के लिए। वहाँ हम सोचत रहन घर बनवावे के, मंदिर बनवाइस कौनो बात नाहीं है बाबा, लेकिन बहुत अत्याचार करत थी हमरे सबके ऊपर। बाबा, ई जब से घरे आई बिया कहिया, तब से हमरे घर के बरकत रुकि गए, हम तहस नहस होइ गएन, बर्बाद होइ गएन। आज पता देई इनके मटल्ला के, आज मटल्ला के पता देई। अब नोन नोने से टक्कर खाई। जब बाबा पकड़ के झटमे यहाँ से, अब घेरावते लेके जाए। ए मटकी! जय गुरुदेव, जय माता दी। जय माता दी, जय माता दी। बाबा, ये हुए, ये हुए बाबा, ये हुए, खाली एकर मीठी मीठी बोली है, बाकी अंदर से जहर है बाबा, जहर, जहर है बाबा, जहर ही। आपका मइका कहाँ है? कौने गाँव को आप? गुरु महाराज, आप तो सब कुछ जानत हो। आप भी माता जी के भक्त हैं, मैं भी माता जी की सेवक हूँ, तो हमारा परिचय तो बस इतना ही है कि मैं माता जी की सेवक हूँ। माता जी का शक्ति है इसके पास, अब तो मुझे परीक्षा लेनी पड़ेगी इसकी। पुत्र, तुम्हारा कल्याण हो, तुमने हमें याद किया है। हाँ माता श्री, हम आपको याद किए हैं। हम इसकी परीक्षा लेना चाहते हैं, आखिर आपकी सेवक है तो किस तरीके से सेवक है, किस तरह की सेवक है। बेटा, आप इधर आओ, हाथ ऐसे फैलाओ। इनके हाथ पर अग्नि प्रकट हो, इनके हाथ पर अग्नि प्रकट हो। आए, कैसे नहीं प्रकट भय? प्रकट हो माता श्री। अगर इनके हाथ जलि गए तो हम मान लेब कि ये ढोंगी हैं, और नाहीं जला तो मान जाब कि हाँ, आपका सच्ची भक्ति हैं। अग्नि महाराज प्रकट हो। माता, अग्नि प्रकट करो, अग्नि प्रकट करो, अग्नि प्रकट करो माता श्री, अग्नि प्रकट करो। आहे, प्रकट नाहीं होत है। ये आज हमार फेल कैसे होइ रहा है माता जी? बाबा, इतने के लिए आप परेशान काहे होत हो? माता जी, आपके भक्त चाहत है कि हमरे हाथे पर अग्नि प्रकट होए, तो माता श्री, अपने भक्त का आप लाज रखिए और अग्नि प्रकट कर दीजिए। अरे देवी, आप तो महान हैं, आप तो महाशक्ति हैं। आपका सेवक आपको प्रणाम करता है। अरे बाप रे बाप, अरे दादा रे दादा। माता जी, जौन आपके घर मा बरकत रुका है ना, वो सिर्फ आपके कलेश की वजह से रुका है। ठीक है, आप अपने आप में सुधार कर लियो तो आप फिर आगे बढ़बो। माता जी, जौने घर मा कलेश होत है, वह घर मा कबो बरकत नाहीं होत है। ठीक है, आप अपने पतोहे पर कौनो इल्जाम लगाओ ना, आपका पतोह माता जी के सच्ची भक्त है। अगर सुधरे के जरूरत है तो आपके पतोहे के नाहीं, आपका सुधरे के जरूरत है। अब एक बार बोलो जय माता जी। पतोहिया, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई, हमें माफ किए, हम नाहीं जानत रहन, हमें माफ किए पतोहिया। आज बाबा हमार आँख खोल देन। भौजी, हमें माफ करा जाई भौजी, जितना हम आपका सताइन गरियाइन भौजी, माफ करा जाई भौजी, अब हमसे कौनो गलती नाहीं होई। माफी हमसे नहीं, माफी माता जी से मांगिए। हे माता रानी, माफ कइ दियो देवी मैया, हमें तू सीता सती सावित्री पतोह दिए रहू, लेकिन हमरे पहचाने में भूल होइ गए देवी माँ, पहचाने में भूल होइ गए। उ तो आज आपके जरिए बाबा आँख खोल देन हमार। चलो ठीक है, जौन गलती भय ओकर एहसास करो, ओकरे लिए माफी मांगो और ठीक से अपने घर परिवार में रहो।